हमार मुँह देखाई हुए, ठीक है? तो गौवा में के हमार सखी सहेल रहिबे है देखा है, तो नीक से बोलू बोलू, ठीक है, इज्जत से, हाँ। और हमार थोड़ा कदर करू, ठीक है? घर में चल जात है, लेकिन चार मनई के सामने नाई चल पावत, नाई कि फलाने पतोहिया यस बा, वस बा, जानियो। ठीक है मम्मी जी, जैसा आप कहो। अरे दादा, हमें तो ऐसे पतोह चाहिए कि हमार हर बात माने। गोड़ धरत हई जीजी। अरे खुश रहा ललका देखना बहिनी, खुश रहा। यह दुइया जनी आऊ है और कुल मेहररुआ कहाँ रह गई? अरे हमार जीजी, केहू आलू खोदत है, केहू मटर तूरत है, सब भिड़ान है। आज ना ये पइहें तो बिहान अइहैं जीजी हो। कहे न, लेकिन नाई मानी तो भैया हम चले यार, कहन जाओ हमें जाए का है। अरे आओ आओ ललका देखना, बैठती नाई का खड़ी है। अरे जीजी, पतोह तो बहुत नीक लाए है दादा। हाँ हमारे जीजी, लाखों करोड़े में तोहर पतोह है आटे, कितनी सुंदर आटे, गहना गुरिया पहिने बा जीजी हो। तब का, हमार पसंद के पतोह है जानी, ऐसे तैसे थोड़ी ना लाब, जैसे हम सुंदर के रहन वैसे पतोहिया लाहे जानी झक्कास। आंटी जी, चाय पानी लेके आऊं? अरे नाई दुलहिन, नाई दादा, पूछ लियो तो जान लियो पी खाई लेहन जानी, और खाना ना खा के आवत है, टेंशन ना कर, तू बैठा रहा। हाँ दुलहिन, तू टेंशन ना लियो, ठीक है, हमरा सब खाए पी के आवत है, कहियो आई बिना खाए पिए तब पानी धानी चाय नाश्ता कराओ, ठीक है? ठीक है आंटी जी, जैसा कहो आप लोग। अरे बड़की जीजी, तोहार पतोह बड़ी समझदार या दादा। तब का, जानत रहू गवारिया रे, पढ़ी लिखी बा, ठीक है, ओके कुल चीज के अकिल है। तो दुलहिन तोहरे काव काव आवाला? हाँ दुलहिन, तोहरे काव काव आवत है? तोहर तो बोल बात में स्वभाव अच्छा है, सबके ध्यान से रख पाइबो, लेकिन तोहरे काव काव आवत है? आंटी जी, मुझे हर प्रकार का खाना बनाने आता है, सिलाई करने आता है, सिलाई में सब कुछ सिल ले जाती हूँ, लेडीज से लेके जेंट्स तक सिल लेती हूँ, भैंस का भी कपड़ा सिल लेती हूँ, छगड़ी का भी कपड़ा सिल लेती हूँ, कुत्ते का भी कपड़ा सिल लेती हूँ, बिल्ली का भी कपड़ा सिल लेती हूँ, सब कुछ आता है, मेकअप सेकअप कर लेती हूँ, मतलब सब कुछ आता है। अरे जीजी, तब तो तू तो दादा माले माल होइ गई, तोहरे पतोह कुल आवत है। तो ये दुलहिन, गाना वाना आवत है गावे? हाँ आंटी जी, गाना ऐसे गा दूंगी ना कि किसी किसी के झलका भी पड़ जाएगा, इसलिए मैं जल्दी गाना नहीं गाती हूँ। अरे दुलहिन, ई मेरे गाना ना गा रही हूँ कि झलका पड़ जाए। आंटी जी, जैसे लोग रहते हैं ना, मैं वैसे देख के गाना गाती हूँ। तब तो ठीक बाटे दुलहिन, अच्छा सीखे हो गाना। तो ये दुलहिन, एकाध गौनई सुनाई दे, तू चली जाई ते। ठीक है आंटी जी, सुना दे रही हूँ। सौरी में भौरी लगइबे, ननद न बोलइबे सैया, ननद न बोलइबे सैया। सौरी में भौरी लगइबे, ननद न बोलइबे ए सैया। ननद रानी अइहैं तो ढेर ढेर खइहैं, ननद रानी अइहैं तो ढेर ढेर खइहैं। डेहरी के गौआ वरइहैं, ननद न बोलइबे ए सैया। डेहरी के गेहूँ खाए जइहैं, ननद न बोलइबे ए सैया। सौरी में भौरी लगइबे, ननद न बोलइबे ए सैया। ननद रानी अइहैं तो यहर वहर करिहैं, ननद रानी अइहैं तो यहर वहर करिहैं। गौतिन से झगड़ा लगइहैं, ननद न बोलइबे ए सैया। गौतिन से झगड़ा करइहैं, ननद न बोलइबे ए सैया। सौरी में भौरी लगइबे, ननद न बोलइबे ए सैया। सौरी में भौरी लगइबे, ननद न बोलइबे ए सैया। ननद रानी अइहैं तो यहर वहर करिहैं, ननद रानी अइहैं तो यहर वहर करिहैं। सासु से झगड़ा लगवइहैं, ननद न बोलइबे ए सैया। सासु से झगड़ा लगइहैं, ननद न बोलइबे ए सैया। सौरी में भौरी लगइबे, ननद न बोलइबे ए सैया। सौरी में भौरी लगइबे, ननद न बोलइबे ए सैया। सही में हमार बड़की दीदी पतोहिया गावत है गाना। नाई हमार बहिनी, तो गाना हुआ, हमार पतोह जैसा नाई है, ठीक है? मने तो नंदी नंदा नाई रहिहैं तो कैसे भतीजे काजल लागी है, कैसे नाती काजल लागी है? हमार पतोहिया खाली गाना गावतिया। अरे नहीं मम्मी जी, कभी कभी ये बात हकीकत भी हो सकती है, आगे कुछ कहा नहीं जा सकता। ये मोरी मैया, कैसे बोलत हउ दुलहिन, एमन ना बोला दादा, शुभ शुभ बोला। मने नंद भौजाई सास मिलजुल के रहे के चाही बहिनी, कुल गंदी सोच है, ठीक है, पतोहन का है, ई कुल में नाई सोचा जावा जात है। अरे मम्मी जी, मैं तो मजाक कर रही हूँ, मैं तो आपका रिएक्ट देखना चाहती हूँ। हे बड़की जीजी, अब हम चलत है, ठीक है? और जाए देखी दादा कहूँ से हरियर पाती ले आई, और काइन कहे भैंसिया बीमार लागत है, खात पियत नाई है, कहेन जाई हरियर एक मुठा नोच लाई देखी हुआ खात है। हे बहिनी, हमहू चलबे रहन हो, चलित हमहू एक लहना ले आइत एक उसा कहूँ से। हमरा भुसवे भुसवे बाटे, जरे ते गड़वा नाई छिल जात है, कहूँ के एक पूरी लाई तो कुछ होई जाला। चल अब कैलाई दुलहिन हो, तू घर दुआर सहेजू, ठीक है, देखू भालू, खाना वाना खाई लिया करू, ठीक है, भूख लागी। और सब कुछ फ्रिज में धरा है, सेव, संतरा, अनार, केला, जवन मन कहे तवन खाई लू, ठीक है? ठीक है मम्मी जी, मैं भैंस भी बांध दूंगी। देखा तू ललका, देख ना हमार पतोहिया लागत घर सीजन होई गे बाटे। हम्मे देखत ये खेते बारी में जात भैंसिया बांध दे हमार पतोहिया। नाई, नाई, दुलहिन रहे दे, बांधे के हम आइब तब बांध देब। हाँ, गोबर गीजर लाग दे, वही नया नवेली दुलहिन है, हाथ में मेहंदी वेहंदी लाग है। मेहंदी वेहंदी छूट जाई तब काम बूत करू भैंसी गोरू, ठीक है, जिंदगी भर तक कमवा करे कहे पतोह रानी दुलहिन हमार। ठीक है मम्मी जी, तब जाइए आप लोग, हरेरा उखाड़ लाइए।